दरवाजे पे ओम लिखवा दो, शुभ लाभ लिखवा दो, हमारे घर शादी है। दरवाजे पे ओम लिखवा दो, शुभ लाभ लिखवा दो, हमारे घर शादी है। कहाँ गई मटकी वटकी? आज से पाँचे दिन बियाह रहि गवा, कहिया से बलइहे सबका गावे का। बड़की, ए बड़की! का बा अम्मा? अरे कहाँ गई बड़का? पता ना अम्मा, ई कहूँ होइहैं, हम देखे ना जीजी का। अब का लुप्प से दौरी चली आयो, जेका बलावत है उ देखाई ना परत बा। बड़की, ए बड़की! का बा अम्मा, गोहरावती रहिउ का? ये आया ना हुआ के फाटी परी। एकर काम बा, उ अउतै नाई ना, अइया सब जनी काई का दौरी चली है। अरे अम्मा, केस काम बा, कुछ बतउबू, हमरे सब कइ दी। अरे हम कहत हई, पाँचे दिन बियहवा रहि गवा बा, गावे वावे के बलइहैं गउँवा में मेहररुअन का कि ना बलइहैं मटकाओ? अकेले गाय बजाए लेवइया हैं। हाँ अम्मा, वो देखा चटकीला जीजी के बियाह परा रहा, त 10 दिन के पहिले से गवावती रहिन, अपने त खाली पाँचे दिन बचा बा। हाँ, तब हमा कवन बड़ी बात बा, जाए बलाए लावे सबका टोला पड़ोस मा, जनाई दिए, आज संझा से गवाई लिए, गीत गवनई होई जाए। अरे ता जाए के परे बलावे सबके खिए तब सब अइहैं, कि ऐसे तोहरे खिए केहू आए के फाटी परे बिना बलाए? अरे अम्मा, हम कहाँ कहत ही वैसे केहू चला आए, जाए जनाए आवे। हाँ, त के जाए? वैसे हमरे गोड़े में बतास पकड़ती बाटे। हियाँ से बहिरा घरे ले चली जाई थी त हमार गोड़ पिराई लागत है। हमरे एतनी हिम्मती बाटे कि हम सबका जाई बलावे। आ त कहाँ गई बड़की जीजी, जाती नहीं बलाई लावे? हमहू त बिजिन रही थी। चली चूल्हा चौका करी कि जाई सबका जनावे? जाए त हमहीं चली जाई थी अम्मा, लेकिन भैंसियन का कोयरा के खवाई हम चली जाब त। अब भैंसियो लगावे के बाय। कहाँ जात यहाँ सब जनी? या है, आइन गई जीजी। अरे जीजी, बियहवा पाँचे दिन रहि गवा, गौनैया कहिया से गवउबू? अरे टिकनवा हुवइ दिया, जौने दिना टिकनवा रहे वही दिना से गवावा जाए। कौनो जरूरी नाई न मटका कि टिकना होइ जाए तबे गौनई हुए। तब हो अम्मा, तब केतना दिन के पहिले से गवउबू? इनके गीत गौनई हुए लागत तबे त मनई जानत है कि इनके बियहवा नकचाए गवा बा। आ तबे बियाहे घर नीक लागत है। हाँ, सही कहती है अम्मा। आ ऐसे ही तो सबका छुट्टी मिल गए हुए। गोहूँ सोहूँ सबका कटिन गवा, दाइन लिहिन सब। हाँ, तू सबका काटी दाए आए रही ना, वही से कहती है काटी दाए लिहिन। अबहीं चटकीली 1-2 बीघा परे बाटे, कटाई निका। इत्थर के नाय कटा बाय अबहीं एक्कौ खियत। अरे हाँ, हाँ, जानत हई मटका, जेकरे घरे नाय मनई है, नाय मजूर मिलत होइहैं, वही घरे बचा होए, बाकी सब काटी दाए के छुट्टी कइ लिहिन। आ कटिया बिनिया दिनम करत जइहैं, खुआ रतिया, मरतियम त मौकवै रहे मेहररुअन का। ज्यादा देरी ले ना गई है त कम से कम आधा एक घंटा त गाय सकत ही ना आए। अरे अम्मा, तिनची समकेरे जाए परे मेहररुअन का बलावाई, काहे से ऐसे इतनी टहल बहुत ज्यादा बा और रहत हिन थाकी, खाना पीना खाए के तुरंते सोए जाती होइहैं। हाँ, वही मारत कहत हई मटकौ से, जाए जल्दी जना आवे सबके खिया। आए तो बलाऊ तू ना अम्मा अपने बिटियावा का, कह दिया जाए जनावे गौवा मा। तब हमार काम थोड़ा हुआ, ई तो कुल झिनकू के बुआ का काम हुआ। हाँ अम्मा, तू तो झूठे हमरे सबका परेशान किहे है। नेग चार बिट्टी लई है, तो जाती ना जनावे गौवा भर मा। और का, का हुआ, खाली नेगवै लिए जाना थी। का वा भौजी, का वा, सब जनी हमरन पीछे परी रहत हू हरदम। अरे बिट्टी, झारे पोछे तू ही अकेले नंदी है तो केकरे पीछे पड़े जाई हमरे सब। हाँ और का, बाकी सब जनी तो जा जाए अपन ससुरार थामे हई, उहे अइहैं बराती के दिने। अच्छा, त मने हमही हई अबहीं त हमहिन का खटाए डरउबू सब जनी। और का बहिनी, भतीज तोहार हुए, नियग चार तू लियबू, त खटे के हमरे सब। जा बहिनी, टोला मोहल्ला में जनाए आवा सबका, आज संझा से सब जनी अइहैं गीत गौनई गावे। अरे भौजी, हम जनाए त अउबे करबे, लेकिन केकरे केकरे घरे कहे के बा, हम इहे नाई जानी ती। अरे अपने पटीदारवन सबका कह दिहियो, आओ जे हिती मिती बाटे, जेकरे घरे से खास खास नेवता हकारी हुआ बा, ओकरे खिया जनाए दिहियो। अब बाकी टोला मोहल्ला में तो सबका जनवइन का बा, एका जानती नहीं है। जा भौजी, हम तो कंफ्यूज होइ जाबे, अस बतउबू त। अच्छा, एक दिन चला, हमें बताए आवा, केकरे केकरे खिया कहे के बा, आ बाकी रोजे हम बलाए लिया करब। आई बहिनी, रोजे केहू ना जात जनावे, खाली आजे जनावे के बा। आज आए जाइए सब जनी, बताए दिया जाए कि अब केहू बलावे ना जाए बहिनी, सब जनी चली आवत जाए। तब हमरे साथे एक जनी चला, नाहीं हम जान ना पाउब केकरे खिया जनावे के बा, केकरे खिया नाहीं जनावे के बा। भवानी परे जाए बहिनी, यही इनका जनम करम, ये खुदे ना जानती केकरे घरे से हमरे नेवता हुअत, केकरे घरे से हकारी हुअत है। चला हमरे साथ चली, हम जना आई। तू कहाँ जाती है मटका? सब जनी अइहैं गीत गौनई गावे, कुछ मंगाए वंगाए है उनकी सब जनी के ताई कि वैसे झूरे झार सब जनी अइहैं गावे? अरे अम्मा, प्रीति भोज दिना खइहैं ना बफर सिस्टम, का और व्यवस्था करे रही? अरे तो झूरे झार नाय गीत गवनई गवावा जात है, कुछ पान सुपारी बीड़ी तमाकू कुल कौनो चीज के व्यवस्था करबू कि खाली झूरे झार सब जनी गइहैं? बीड़ी फीड़ी कवन सिस्टम हुए? हम बताइ दियत हई अम्मा, ई बीड़ी और तमाकू वाला सिस्टम रखिउ ना, भकर भकर अहीं बीड़ी पीहें, गंधुआइ देइहें पूरा घर दुआर। खवावे क होए त और कुछ मंगाइ के खवाइ दिहु सबका। अरे जवन चला बा वका मंगावे के पड़े कि हुआँ खवाए पियाए दियब? का खवाए पियाए दियबू? का लाग धरे हयू? हाँ, तो जैसे बीड़िया, तमकुइया, गुटका, सुपारी, एका कुल मंगउबू, वैसे बिस्कुट उस्कुट मंगाइ दिया, पियठा उठा, वह कहि दिउ खाए खाए पानी पी लिया जइहें। अरे बहिनी, गाँव के मेहरारू ई कुल नाय मानतीन, उनका सबका बीड़ी चाही, तमाकू चाही, और गुटका चाही। इतनी बीड़ी तमाकू ना हुए त लवांग इलायची जरूर रहे के चाही। हमरे ई नाय समझे में आवत, ये सब जनी भुकुर भुकुर बीड़ी पिए आवथिन कि गौनई गावे। ई बतावा सब जनी, मुँह में पान भरे रहिहैं, त कहाँ से गौनइया गइहैं, कौने मुँहे गइहैं? अरे बहिनी, तू ना जानबू, ई सब मेहरारुअन का सिस्टम हुए। चल अपने सब चली जना आई। कहाँ चली है मटकब, कहाँ? पहिले पैसवा दइ दिया, तही लगे जा। तौने हम कलुआ से सुपारी उपारी मंगाए के धरे रही, लवांग इलायची, एक आध बंडल बीड़ी उड़ी। जा माई, ते मानबी ना, बीड़ी जरूर मंगाए लियो, भुकुर भुकुर मारे सब जनी बैठ के जौने। रे बहिनी, तै नाय जानती, टाफी बिस्कुट खवाए गाँव के मेहरारू ना मनहक हुअतिन। अब्बे ना बीड़ी पियाउब और ना लवांग इलायची कुछ खवाउब ना, त जाए कहिहैं, हे फलानी खिया गए रहन, कुछ मिलबई नाय किहिस। बनवारी के माई एक ठो बीड़ी तक नाय पूछी, एक डल्ली सुपारी नाय खवाई। यही के मारा बहिनी खवावे के परे। जा, जौन मन कहे तवन करा, हम जात हई जनावे, चाहे सुपारी खवावा, चाहे बियर पियावा। ए, नाही त। चला हो बड़की भौजी, चली अपने सब। जात यहाँ तो जल्दी लौटत जाइयो, तंची समकेरे जौने गाना बजाना होई जाए। जात हई ललका दीदी, हमहू हाली हाली खाना वाना बनाई लिया, जौने सब जनी आवे गावे तो हम मोबाइल में रिकॉर्ड कैली कुल, और कुल गौनइया सीख ली। ये बहिनी जाई हमहू हाली से भैंसियन का कोयर वोयर खवाए के, पानी वानी देखाए के छुट्टी करी भैंस वैंस लगाए के। ए चार जनी टोला मोहल्ला कहिहैं, त कहिहैं हमरे सब आयन गावे, त ये सब जनी यहर वहर दौड़ती हैं। नाही, नाही ललका दीदी, चार जनी जब बटुरती हैं दुआरे मुहारे, त बैठब जरूरी बा साथे। जा हाली हाली खवाए आवा कोयर वोयर, आवा जौने सबके साथे बैठ के गावा। अरे बहिनी, हमरे नतिया के बियाह परा बा, तो सब जनी आवत जाई आज संझा का गीत गौनई गावे। हाँ बहिनी, सब जनी से बताए दिया था, ना कहबू बूढ़ा हमरे सबका जनउबे नाई किहिन। जितना भैया बहिनी दीदी लोग हमार वीडियो देखत हैं, सब जने बनवारी के माई खिया चला आवत जाया गीत गौनई गावे। जाई बहिनी, बोरिया वरिया हेर के धई दी, चटाई वटाई बिछाई दी, अउतिन होइहैं कुल मेहररुए। हाँ बहिनी, व्यवस्था हम करत हई, सब जनी आवत जा हाली हाली। चटकीला, अरे ए चटकीला, अरे चटकीला बहिनी, हायू हो? के गोहरावत बा दुअरवा, जाई देखी त। अरे चटकीला बहिनी, नेवते गए हायू हो कि हायू घरा मा? अरे बड़की दीदी, आज कैसे हमरे वारी बहरी आए परिउ? अरे बहिनी, जनावा आए हई, आज संझा का आयु गौनई गावे हमरे खिया। अरे जिज्जी, अबहीं तोहरे घरा टिकनवो तो नाय भवा, पहिले से गवावे लाग्या। अरे बहिनी, टिकना फिकना हुअबई करे, पहिले गीत गौनई हुए, पहिले टिकना हुए? नाही जिज्जी, हमरे सबके ऐसे हुअत है, पहिले टिकना होई जात, तब लागे गौनई गाई जात है। कौनो जरूरी नाई ना, जेका जितना खुशी रहे अपन गवावे बजावे, और जब टिकना फिकना करे खोए, टिकना करे मनई। आज तो सुकवा रहा, सुक का इतना बढ़िया दिन परा रहा, आज टिकनवा कई दिया रहा। अरे बहिनी, दिन त नीक रहबे किहिस, लेकिन पंडित जी कहे हैं सोमवार का टिकना करत जाया। अच्छा ठीक बा हो चटकीला बहिनी, हम चलत हई और जने खिया जनाऊ, अब आई जाए संझवा के। देखा जीजी, आज हमार गेहूं कटत रहा, आ 2 बीघा गेहूं काट के आए हई, हमार एकदम बैठे के हिम्मत नाय कहत बा जीजी, आज हम ना आए पाउब। हाँ तो जाए दिया बहिनी, आज गेहूं काटे गए रही, बिहान चली आयु। देखा जीजी, जौन कहा हम तुम्हें साफ साफ बताई दी, बिहानो ना आए पाउब, काहे से बिहान हमार गेहूं बांधा जाए और दावा जाए। जानती नहीं बहिनी, गेहूं दाम केतना भीरी रहत है, गेहूं ढोए ढोए धरा, ओकरे बाद गेहूं दाए उठत ओका घरे लाए के धरा, फिर भूसा ढोवा। ठीक बा हो चटकीला बहिनी, जब तू मौका पाई तब आई वही लागे, चाहे बियाहवा आई चाहे बियाहवा बाद ही आई। हाँ बहिनी, केका एक दिन में छुट्टी रहत है, केकरे घरे टहली नाई ना, लेकिन आधा एक घंटा के समय नाई मनई निकाल सकत का? हमरे सब नाई जात रहन सबके खिया गावे। हम सब बहिनी त के बलाए लिया रही थी। अच्छा रहा दिया जिज्जी, रहा दिया, बस करा। जानत हई हम इनके तू कहती यहाँ। रिसिया ना जिज्जी, जब इतना ही बात बा त चली आओ आधा एक घंटा की ताई, बस। बस आइए बा बहिनी, जब तू हमरे में ना जाबू गावे त का हम तोहरे में अउबे? हम झाँका ही ना जाबे। अरे नाहीं बड़की जिज्जी, हम त मजाक करत रहन, हमरे थका वका कुछ नाहीं लागी बा। नहाए धोए के फिट है, मेकअप वेकअप करी तब लागे आई तोहरे घरे गावे। हाँ ठीक बा बहिनी, चली अब दूसरे खिया जनाई दी। ठीक बा जिज्जी, जा। अरे हे बहिरा काकी, हे, तनी सुनता? के या बहिनी, के हुए गोहरावत बा? का बा हो बनवारी के दुलहिन, के तू तय बलावती यहाँ? चला ठीक बा दुलहिन, चिंता ना करा, चली आउब। ठीक बा अम्मा, हमरे सब चलत हई, आई जरूर। हाँ हाँ, जा बहिनी जा, आउब आउब। अब तो सबके खिया पूरे होइगा ना भौजी? बहिनी, अब सबके खिया जनाई दिहन, चला चटाई वटाई बिछाई, तने सब जनी आई के बैठ बैठ गावे। ए, गावत जा हो मेहररुआ, गावत जा, शुरू करा एकाध ठू। ओए अम्मा, पहिले लगनिए तो गावे के बाय। हाँ हाँ, पहिले पाँच ठू लगनी गाय दिया, ओकरे बाद फिर बन्ना सन्ना गावा, जितना मन कहे गावे खुए। अरे लगनिया चाहे पाँच ठू गावा, चाहे सात ठू गावा। ए, पहिले एक्कै ठू गाओ तू सब जनी, पाँच सात ठू बाद में गायो। शुरू कर रे मोटकी, यहीं बैठी है 1 घंटा से। थका लागी बा, हुआँ सब अवघानी है, हाली हाली गाय बजाए छुट्टी करा। शुरू करा, शुरू करा। मोरे पिछावरवा लवंगिया कई पेड़ावा, लवंगा चुवैया धीरात जी। मोरे पिछावरवा लवंगिया कई पेड़ावा, लवंगा चुवैया धीरात जी। लवंगा कटाई बाबा पलंगा सलावे, चारिउ कोने पावा लगाई जी। लवंगा कटाई बाबा पलंगा सलावे, चारिउ कोने पावा लगाई जी। चला बियाह गीत पूर होई गए, बन्ना बन्नी गावा। अरे अबहीं एक्कै बियाह गीत गायो पूर होइगा, अबहीं पाँच ठू गावा। नाही काकी, चाहे एक ठू गावा, आ चाहे पाँच ठू गावा, आ चाहे सात ठू गावा। अरे काकी, आज सब गोहूँ वहूँ दाई के आए हैं, थकी हैं मेहररुए। आज एक आध दू ठू गाई लिया, चला सोवत जा, बिहान आवत जाए तो खूब झारी झारी गावा जाए। हाँ जीजी, सही कहती। अरे बहिनी, हमरे मनक बतिया कहि दिहू। हमहू इहे सोचत रहन कि एतना जल्दी गाय बजाय छुट्टी करा जाए सोई। हमरे औंघाई के मारा रहाई सिनाई न। देखत यहाँ झूल झूल गिरत हई। अरे त दुलहिन गौतू ना एकाध ठू बन्नी बन्ना लहरावा, तब जाई बब्बे। बन्ना बन कर यशोदा के लाल निकले।